हम हजार बार तोहसे माफी मांगत ही, आज के बाद यस गलती कबो न होए, कबो न होए। हम तोहका कबो कुछ न कहब, कबो कुछ न कहब। जौन तोहार जीव कहे, वह तू घरे में किहू, वह तू घरे वालन के साथे किहू। जहर के जहरे पैदा होए ना, तू जहर के बियाए हा। तोहरे माई बाप के जबान जैसे नागिन के जबान है, जैसे वह कतन्नी कतरत है, वैसे तुहू कतन्नी कतरत है। अब चलावा जबान, चला, तुहका तोहरे सही जगह पर पहुँचाए के आवत ही। आज थाना ले चलत ही, पुलिस में बंद कराइन के लौटब तुहे हम। तोहार हिम्मत कैसे पड़ी पूरे घर के सामने हमरे ऊपर थप्पड़ मारे का, हमरे ऊपर हाथ उठावे का? तोहार इतनी औकात होई गए हो। हम मेहरारू होई के हमार कौनो औकात ना, मर्द होई के तोहार औकात होई गए। नाही, गलती होई गए, कहा चला सबके अगवा हम गोड़े गिर परी तोहरे। जैसे तुहे मारे ही, वैसे कहा चला प्यार कई के देखाए दी, दुलार के देखाए दी, लेकिन हमका छोड़ दा। हम आज तक कब्बो थाना पुलिस में नाय गा ही, हमरे खानदान के नाम कब्बो एफआईआर नाय भय बाय। आज अगर तू एफआईआर कराई देबू, तो हमरे कुल खानदान के नाक कट जाए, हमार अकेल नाय। एक बात कान खोल के सुन ला, जैसे कौनो सीधे कागज का मोड़ द्या, चार परत कई द्या, तो फिर से ओका सीधा करे लागा, तो पहिले जैसे नाय रहत, ओहमा लाइन बन जात है, निशान बन जात है, जहाँ से मुड़ा रहत है, उ कबो सीधा नाय होत, जस पहिले रहा। वैसन कुछ रिश्ता होत हैं, अगर उनमें बीचे मारपीट होई गए, तो पहिले जैसे प्रेम मोहब्बत ना रह जात, ना उनका मान सम्मान वस रह जाए। तो वह गलती तू कइ चुका हा, अब वह गलती के तुम्हें खामियाजा भुगते का परे। थाने में चाहे तोहार नाक कटे, चाहे तोरे कुल खानदान के नाक कटे, आज तो कटे तो कटे। चला, हम तोहार बात मानेन कि तू सही कहत हा, पहिले जस मिठास नाय रह जात। लेकिन एक उदाहरण हमहू देवा चाहित ही। थाने लई चले से पहिले तुहू सुन ल्या, हमार टांग छोड़ द्या, हमें उठ के खड़ा होए द्या, तब तोहरे कहे हम खुशी खुशी थाने चला चलब। ठीक है, एक बार तोहार सुन लेई थी, कहा जात है पति परमेश्वर होत है। चला, एक बार तोहरो कहा मान ली थी। सुना, जैसे कभो कभो टीवी के रिमोट टीवी चलावा तो काम नाय करत, जब ओकर बैटरी खत्म होए वाली रहत है, तो ओसे टीवी चलावे के लिए हमरे सब कवन तकनीक यूज करी थी? कवन तकनीक यूज करी थी? कौनो तकनीक ना यूज करी, बस ओका तनी के ठोक ठाक देई थी, बैटरी सही बैठाए देई थी, ठोक ठाक देई थी, चले लागत है टीवी। तो ठीक वही प्रकार पति पत्नी के रिश्ता होत है। कबो कबो पत्नी जब टेढ़ चले लागत है, तो पति का उनका ठोक पीट के सही करे का पड़ जात है, लेकिन एके मतलब कतई ना होत है कि प्यार खत्म हो जात है। कहा जात है कि पुरुषन के महिलावन से ज्यादा अकिल होत है कुछ मामले में, जैसे रिश्ता निभावे के मामले में। अब तू हमरे महतारी बाप के बेइज्जती हमरे सामने अगर करा, तो हम कैसे बर्दाश्त कर सकत रहेन? तो हुआँ अपने माई बाप के खातिर हमें तोहरे ऊपर मजबूरी में हाथ उठावे के पड़ा। ऐसी कौन सी मजबूरी रही कि मारिन के उ बतिया समझ में आए है हमरे? मुँहों से तो कह सकत रहा। एक बात जान ल्या, तोहका 10 बार आँख से इशारा किहेन कि तू हुआँ से चली जा या तू चुप हो जा, लेकिन तू जबान पे जबान लड़ावत रहू। और जब तू उनके अपमान के सीमा लांघि गऊ, अम्मा के हाथ पकड़ लिहू, तो हम हाथ उठाएन है। हमरे सामने भी पुत्र के धर्म संकट उत्पन्न होइगा। ठीक है ना? ई बात तो सही है कि कभो कभो इंसान ऐसे धर्म संकट में फंस जात है कि मजबूर होइके अपने प्राण प्रिय चीज के अपमान करे का पड़त है। वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए।